सुतरिया चलावा करे रे ललकी दखिनहिया, देखे निचवा करहिया मा लागे न पावे। अरे नाही जिज्जी, काहे दादा करहिया मा लागे पाई, चलावा करित है। देखत नाई हो मीडियम आँच मा धीरे धीरे होत है जिज्जी। तहूँ चलावा करे रे दखिनहिया, तैं तो जरूरत से ज्यादा हवल दिल रहत है। दादा तोका चेताई बहुत जरूरी है। आ जाओ जिज्जी, मने डोलावा करित है करछुल, पलथा देखत नाही। खूब बढ़िया चलाइ दिहन जिज्जी। जिज्जी, देखियो ऐसा ना चलवावे लगो ना, कुल रसगुल्लवा फूटि जाई। अरे दादा, दखिनहिया जेठनिया जौन जौन मेर बात करे लागत है कि हँसी लागि जात है। हाँ, तो जिज्जी मने कवन बेजा कहित है, एतना चलवावे लगबू कि अब कुल ही फूटि के पिसान होइ जाई। ऐसो खूब रसगुल्ला खाइ जाई करे। जुग जुग जिया दादा प्रधान और कोटेदार, कि ऐसो चीनी, सीमा, पाउडर, रिफाइन तीनों चीज बाटिन गाँव मा। अरे हमार जिज्जी, कुल मिठाई मा हम्मे सबसे ले नीक है रसगुल्लवे लागत है जिज्जी। हमहू के तो रे, हम तो चाहे एक बैठवा में 150 खाइ ली रसगुल्ला। जिज्जी, हम्मे तो रसगुल्ला गरमइ मिले तौ नीक लागत है और ठंड मिले तौ, दोनों मेर। जिज्जी, सबका सुनत हू तो हमरो सुन लियो। हम्मे तो रसगुल्ला रस म बोरी बोरी गब्ब गब्ब मुँह म डारो, ओहरिया दतवा पिसते गलि जाए। हमार तो सबले फेवरेट मिठाई है। अरे लड्डू में मजा ना पेड़ा में मजा, अरे बड़ा मजा रसगुल्ला में। काहे रे बुढ़िया रसगुल्ला के तरसिउ, आज खियाई दे पिसाने के। या ललकी दखिनहिया, अरे या कटू चीज सूझरिया। कौन चीज जिज्जी? या जिज्जी, कौनो वैसन बात होई तो धीरे धीरे कहो, नाहीं तो ये तीन चार जनी के अलावा केहू और न सुन ले। अरे सुन सुन, धीरे कहित है। या ललकी, त तनिक हरोहर अनका करे रे, केहू आवे ना। अब रसगुल्ला चलाई कि हरोहर अनकी, बस नीचे लागी के जरी जाए। ओतना कुल ऐसा बना है नीक नीक, अब लासट घान हो चौपटे होइ जाई। अरे सुन रिया, लासट घान वान ना जानू, अबहीं जान ले कि चार घान और बनावे क है, उहो पिसाने क रिया है। पिसाने के? गोहूँ के पिसाने के जिज्जी? आ जाओ जिज्जी, पिसना ही नाई। अरे तो पहिले पूरी बात तो सुनो जिज्जी, काव कहा चाहत ही। दुनो जनी पहिले पिसाने का, पिसाने का करे लाग्यो। पूरी बतिया सुनबू जिज्जी तब तो जान मिली। बताओ जिज्जी। सुन रिया कुल मिली, यह बतिया है कि हम तो सोचित है कि चार घान गोहूँ के पिसाने का बनाए डार रसगुल्ला। तब ऊ कैसा बनी जिज्जी? कहूँ फाट फाट ना जाए गोलिया। अरे सुन, गोल गोल पिसान सान के गोलियाई दे दखिनहिया, और तरी फैंटिया मा छानी डार, और एक भगोना फिन से धई दी चासनिया हम। बस जैसे ही कुल रसगुल्ला बनावा गा है, वैसे तो उहो बनी। का जनी जिज्जी बनी पावे कि नाई, तो का करबू पिसनहवा? अरे सुनो, पिसनहवा रसगुल्लवा बूढ़ा उढ़ा क दइ दिया जाई, खाइ लिहैं। और जब कहिहैं कि सोदवा नाई रसगुल्लवा घत लागत है, तो कहि दिया जाई कि कोटा पर की चीज फ्री मिला रहा तो कैसे बटिहैं प्रधान वरधान। हे हाँ जिज्जी, बड़ा बढ़िया आइडिया तोहरे सूझा। और जिज्जी जौन कुली निक्का है सीमा पाउडरवा वाला ऊ, अब का ऊ किचन मा चल के का कुल धई दे लाइनिये से ती, और जौन पिसनहवा बनावा जाई चार घनवा, उहो वहीं सटाक धई उठी। तो बूढ़ा उढ़ा का पच्चू अलंगिया वाला पिसनहवा दइ दिया जाई खाए का। और यका सीमा पाउडरवा वाला हमरे लोग गब्बा गब्बा खावा जाई रे। आ जिज्जी डर लागत है ना बनी पावे तो? भाई बहुरहिया कहूँ विद्या पढ़े का बाय। अरे पिसना सानी के, ऐसे एकदम है मेर गोलिया बनाई के, रिफाइंडिया मा लाल लाल करिया करिया छान के निकाल के चासनिया मा बोर दिया खाए। बस रंग रूप देखे में लागे रसगुल्ला खो, सवदवा पावे चाहे ना। सवदवा नाई पइहे तो यह बतिया तो कहा जाई कि कोटा पर की सीमा पाउडर रहा, कवन भरोसा, नाई नीक है तो हम का करी? और निक्का खाए डारे के भी नहीं भरमा हमरे लोग का। तब लाओ बाऊ, एका कुल बना जाई, टारी आई किचन मा हमहू और ललका जिज्जी, तब लासट मा पिसनहवा बनाए, कहो जिज्जी। तो जिज्जी दुई लकड़ी और घुरिया सौ चुल्हिया मा, सुतारे ही हाली सोइया, तब ओकर इंतजाम हुआ है। हे दखिनही जेठनिया, त झट्ट से खाई ले, और हई बोरा का चीनी ले जा कोठरी में धरवाओ, और बाकी जौन तसलवा वाला चीनी हमें पिसनहवा बन जाई। हाँ, हाँ, जिज्जी, बस हम खाते हई, ज्यों खाए भन त्यों चीनी टेकवा के धई देबा घर मा। और तनिक तोन्हरो दोनों चटकी करो, हम चार लकड़ी लाकर चुल्हिया में घुरियस दिहाली हुआ। हाँ, हाँ जिज्जी, जाओ लइया लकड़िया। माँ, अरे दादा, आज तो तीनों जनी एक्कै मेर पहिन लिहे हो। एहरिया मुँहा करा, देखो पनिया लाहई, रसगुल्लवा नाहीं खाबू? अब्बा आवत ही ललकी दखिनहिया लइके। अरे गया जगन्नाथ गए रही बूढ़ा तो लइया रही तीनों जनी के एक्कै में की साड़ी, साया, ब्लाउज, तो कहा गए चलो आज नहाए नहाए पहिन लिया जाए। हाँ अम्मा, नजर ना लगे, तीनों जनी बड़ी सुंदर लागत हो आज एक्कै में की पहिन के। अब्बा पिसाने के रसगुल्ला खवाई था। का भा पतोहिया, कहत रही रसगुल्लवा खवावे क हमरे लोग का, तो अभी तक कुल नाई मंगाए। हाँ, हाँ, अम्मा, अब्बा लावत ही दोनों, कहे ना है कि लइया अम्मा, अम्मा घर में खाए ले पहिले, तब सब खाए। यह तो एक ठू जियावे लायक पतोहवा घर मा, तनिक कुल वर ख्याल राखैली। हो गए कोटेदार से दुई बोरा चीनी मारी लाए। हाँ अम्मा, कहन की दियो हम, हमरे घर के वोट ढेर पावल, हमरे परिवार है, इतने मा जुरतिन दीन। बकिल तो एक बात है अम्मा, सीमा पाउडरवा साने न जब तो तनिक तनिक जैसे पिसनाही ना आवत रहा। हमें लागत है वटा कोटक सीमा पाउडर नाई नीक हो जौन फ्री फंड का मिलत है ना। अरे कौन पता बनाए बनाए नीक बना होतो। अबे अम्मा चीखन तो नाई बने के बाद, लेकिन जब सानी के गोलिया बनावत रहन तब तनिक भर जिभिया पर धई के चीखन तो जैसे पिसान। अरे कौनो बात नाई है, उ तो खाए में पता लागी, पहिले खावा जाए तब बतावा जाए। ए अम्मा, जाई देखी, ललकी दखिनहिया, काई नाई अभी लइका वंदन। अरे रहाई दियो, बताए ही तो कुल अइबे करिहैं। हाँ, कहे ना है कि वही अंगनवा के अम्मा, अम्मा है, वहीं आओ। ओ देख अम्मा, आई गई दोनों लइका। ला रे, ला अम्मा, अम्मा के दे चीखा। ई का रे, तीनों अम्मा बैठी तो दुइये जगह लाए। अरे तो जीजी दुई जनी है तो दुई कटोरा लाएन, अब जाके दोबारा लइ आई था और का। अच्छा तो दे अम्मा, अम्मा चीखे। नीक तो नाई होई, काहे से पिसने सान के चीख लिए रहन तो एकदम लागे जैसे पिसाने का। सीमा पाउडरवा लागत है लोकल रहा, लेकिन दे अम्मा, अम्मा चीखे। ले आओ अम्मा, चीखी के बताओ। हाँ ले आओ अम्मा, तू चीख के बताओ। जा, एक दाई और लइया, एनहू अम्मा के दे दे। देखे मा तो नीक लागत है रंग रूप की, हाँ बढ़िया बना है। यह आई है ना अम्मा, समनवा कि खाओ तो हम देखी। है लइया तो, लाओ, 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 हमहू खाई। लिया अम्मा। अरे बड़ा बढ़िया हरिया, तनिको नाई पिसनाही ना आवत है। अरे खूब बढ़िया चासनिया है दद्दा, मुँह में डरते गलत है। अरे कुल कहत रही पिसनाही ना आवत है, सही में ना आवत हो तनिको। बहुत बढ़िया बनाए मोटकी पतोहिया। अरे अम्मा और बना है खूब बढ़िया। खाओ, खाओ, अब्बा और मंगाई देत है। हाँ, तो रसगुल्ला तो जतना खा ले उतना कम है, अब्बा मंगाई दे, खाई ले, अब कौनो अड़गम नाई करी। नाही अम्मा, रसगुल्ला का अड़गम करी, 100 ठू खाई ले। अनाही दादा, 100 ठू तो नाई। अरे दादा, बहुत बढ़िया है, लेकिन जरूर है एक घान और खाब। ऐसे कटोरा में कटोरी और ले आए बस। करिया ललकी दखिनहिया, इनके लोग के पिसनाही नाई आए रे, तो कहूँ ऐसन तो नाई है कि बदल के तोन्हन लइ आए हो? सीमा पाउडरवा वाला लाग दे दिए होस तोन्हन। पच्छू अलंगिया का कहे रहन पिसनावा हो रे, कौने अलंगिया से लाए है? आ जाओ जीजी, पुरुब अलंगिया से। दखिनहिया कहिस कि पुरुब अलंगिया कहे रही जीजी। हाय रे बपई, जाओ नास भय बिलवाई दिहु। सीमा पाउडरवा वाला रसगुल्ला वाला बूढ़क पेलावत हो तोहरे लोग। हाय रे बपई जीजी, तब तो बूढ़ा उढ़क मिठात है दादा। या मोटकी ला पनिया दई दे, और जा तीनों मिली अब की एक एक घनवा उठाए लाओ रे। तीनों मिली एक लगे चली जाओ और तीन कटोरा और ले आओ। का होई रे, फिन कहत ही लावे का? अब से जो तो बदल के देब तो यह कहिए कि दुई मेर बना रहा घर मा। यही मारा सोचे रहन कि यक्का लागे पिसनावा दियो, कह दियो कि अम्मा हो, सही बात है, पिसनाही ना आवत है। देखो तोहरे लोग कहत हो हम चीखे रहन कि पिसनाही ना आवत बा। अब जब एक घान सीमा पाउडर खवा के दूसर का घनवा पिसाने के दियब तो बूझी नाई जइहैं कि दुई मेर भा है। अब जीजी कौनो बहाना मारो और का करी, दखिनहिया के नाते कुल भा है। आ जीजी रामो राम नाई जानन तो का करी। ए अम्मा, हैया पनिया पकड़ा, पी लिहो तोहरे लोग। और जाई देखी पहिले हिस्सा तो लगाए ली सबका है। अरे हाँ, बढ़िया समतुल सब है, बराबर पाई जाए, तना परिवार है। पहिले जाई सबका गिन के हिस्सा लगाए दी, तो जब बढ़ी तो लई अइबे, और जो तो नाई बढ़ी तो अम्मा इतने में गुजारा करो। अय्या लोग, तब काव कहे रही मारे कुल बना हुम दुलुम मचा है, जतना खाओ। जाओ अच्छा जाओ, गिन के हिस्सा लगाए लियो, और बढ़ी तो लई आयो। हाँ अम्मा, अगर बढ़ी तो लई अइबा, नाई बढ़ी तो बाऊ माफी दियो। अरे नाई, बड़ा बढ़िया कुल बनाई हो, अब की तो हिया हरन भरी गए। हाँ, तोने पहिया कहत रही और खवाइब, और खवाइब, अब कहत ही गिन के हिस्सा लागी। अरे लगावे दे हिस्सा, बढ़ी घटी तो मिलबे करी फिर। खाओ दादा। अब काउ मरत ही लिहे झंखत ही जब काम बिगाड़ दिहु। अब जिज्जी हो, झंखित अंखित काउ है, जब गलती होइ गई तो अब क्षमा दियो। जब कौनो चीज कहे लागित है तो घटक सुन्न होइ जालू, सुनी नाहीं पउती ध्यान से। काउ कहे रहन, काउ किहू, अब लइ जाओ का पिसनहवा अलगे बहाओ कहूँ। जब पहिले ही ट्रिप मा खवाए होती पिसनहवा, तो के जाने कहती मनहू लोग कि हे सही बात है दादा प्रधान, अइसन मेर सीमा पाउडर बटाइन की पिसनाही ना आवत है। और जब लइ गई एक दाईं बढ़िया सीमा पाउडर के रसगुल्ला लिलाइ दिहू, तो दोबारा पिसाने के लइ जाबू तो जान नाहीं जइहैं। ऐसे नीक है पिसनहवा फेंको, खाली मेहनत डाँड़ भय। या जीजी, अइसन करो ना कि अभी सब हर हर बाझे ही और चार चार ठौरा अपना खाइ लिया जा, मेहनत करा गा है। फुरै हो जीजी, तब पिसनहवा फेंकी लइ जाए का। लाव अच्छा लाव, सही कहत ही, चार चार ठो खाइ लो कुल मिली, तब बाद में जब हिस्सा लागी सबके साथे, तो बराबर बराबर फिर लिया जाई। हाँ, वह तो। अरे, ई तो कहो तोहरे लोग दोबारा नाहीं लइ गए वही हुड़ुम में बूढ़ा उढ़क दिया भाई, नाहीं तो जौन रहा तौनो ना खाए के मिलत, आज हिक्का भर के खाती 100-100 ठू। अरे जीजी, अब भुलाओ, जौन होइगा तौन होइगा, ओका भुलाए के कोशिश करो। हाँ, तो जीजी, अगर वहू ना तू दिमाग लगौतियो, तो फिर से हम लइ जा पकड़ाइ दी तब कटोरा में। हाँ, तो वह तो कही था माई, तोहरे नाते तो कमवे गड़बड़ाना है। जीजी, माफी दो और काव कही, खाइ लो हलो ना भाई, यहू में बदलाला पड़ जाई, क्यों ना क्यों आ जाई। सही जीजी, तो इस तरह खाहू नाहीं मिली। हाँ रे सही, बतिया बाती में भुलाइ के रहन, अच्छा लाओ, हई कटोरो खम्मा पकड़ा और झट से चार ठो निकाल लेता हूँ आपन। हाँ, हाँ, जीजी, हले का पकड़ा तो निकारी अपन हालिस। हाँ, खाइ ली हमरे लोग, तब फिर हिस्सा लागी, तब डबल मिली।